पटीदरवा सारे गोहूँ इतना बड़ा बड़ा होइ गया है और हमार गोहूँ मारे पूरा नाश कर देहे। चली देखी तो कौन आय पटीदरवा के लकड़िया तूरत है। का भैया? का हो पटीदार, इतना सुबेरे कहाँ तू ठंडिया में हियाँ मरत हा? का बताई भैया, हमार जिंदगी खराब है, हम आपन दुख कैसे कैसे कही? का भा, कुछ बतउबा कि तू पटीदार रोउबे करबा? का बताई भैया, कुछ बतावे लायक बचे नाहीं ना। जौन कुछ खेत बारी रहन, वहू से हमका बेदखल कर देहे, घरे से निकाल देहे। अब हम बतावा, एक ठी मड़ही दे देहे, कहे हम जा रहा अपन। अच्छा, ई सब छोड़ा, तू हमसे का चाहता है, ई बताओ पटीदार। का बताई भैया, हमारे इतने मदद कर देते, हमें 1000 रुपया दे देते, हमें राशन भरवे का है। पटीदार, अगर हम तुका 1000 रुपया दे देबे ना, तो अगर हमारे मेहरारू जान ले, तो हमहू घरे निकाल दे। हमें लगे तो मड़हे ना ना कि हम ओमा रह लेबे। हमें माफ करे पटीदार, हम पैसा वैसा ना दे पाउब।